बाबू आशीर्वाद दे, हम खूब पैसा कमाई, तार घर भर दी पैसा से। जा ठीक है, आशीर्वाद एकदम। अब आओ, एक बात और है। का हो? और हम जाते कम से कम यहाँ 8-10 साल नहीं, बता देते ही। यह बेटो हम चाहते हैं कि हियाँ से निकल जा, बोला एक चीज है। का? हियाँ लड़त झगड़त भले रहे, घर छोड़ चला जाता, हम कैसे रहब? बाबू! रोजन कहत ही। बाबू, हम ना जाबे। बाबू, ना जाबे, अभी जाबे। ना जा, भाग, भाग पहले बताई। बाबू। मारब एक तरह का भाई कहत ही। पकड़, पकड़। पकड़। ए भैया, हमहू दे दे टकोरवा। का करे, हम तोका दे दी? अरे यार, माई हमरे सतुआ पिसाए है ना, वही साथे चटनी बनाए खाब। अरे, तू आपन तोड़ ले। अरे यार, तोड़े है, दे दे दू चार ठे। हम ना तोड़े, चल, अब चल बे, चल, निकल। यार, बहुत बड़ा बड़ा है। चल, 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 भाग जा। एमा एक्को अमवो ना देखाता, हमका लागता है सब तोर लेहन दूनो मिली। हम जाते बताए देब अब। कहो भैया लंबरदार। का भैया? जौन अखिलेश रमेश है ना, हाँ। तोरे पेड़वा में ना टिकोरा तोड़त रहेन हैं। अरे जाए दे यार, एकाध ठी ले होइहैं। एकाध ठी ना ले रहेन, इतना तोड़े रहेन हैं। कहो, इतना तोड़ लेहन? और का? छोट के पेड़े में यार कितना फरई रहन है। अरे यार, हम गए मना करत रहे, पर कहेन कि जौन आटे का करिहैं ओए हमारे। अच्छा, रुकत बताइत का करी था भाई, दिखाई तुमका। अरे राम। जितने समझाए रहे बकरी बांध दहा खेत में, चार मुट्ठी चर लेइहैं, चार कवर। ये सारन के समझ में नहीं आवत। कहो जग्गू काका। हाँ भैया, बैठा। अब हम हियाँ बैठे ना आया ही। अरे बतौबे काहे बिगड़त हत ना? अपने लौंडन का समझाइ ल्या, ना तो उनके गोड़ हाथ तोड़ के समझियाइ दे। अरे बतिया त बतौबे। का बताई, हमरे के आम तोड़ लेहे यहाँ। आम तोड़ लेहे यहाँ? हाँ। अरे यार भैया, उन्हन खेते भेजे रहे यार हम। हाँ, अब खेते भेजे रहे, ऐसे न कहब्या ना, तब तो दाली में आम परत होए, चाट लेत होए लपालप। एनसे सारे हमार जीव भी आ गया है। करो ललई, हियाँ तो उन्हन। अब काका इनका से एक समझाइ ल्या, बताइ देते ही, चार ठी आम फड़ा रहत है, हम तोड़ लेता हूँ। रुकत बताई, घबरा जिन तू। ये सारन चार कौर सुखते हमका खाना ना खाए देइहैं। जौन निम लौट के आई, तौन निम सोरहन। आवत यही नाही अबे। का वही है, डरात होइहैं ना। का बा बाबू? ई बताओ, काहे बिना आम तोड़े इनके केमा? इनके केम ना तोड़े बाबू। तब केकर केम तोड़े हा? इनके बाबू केम। ससुर नाती इनका, इनके बाबू के बांटा है, हाँ? का भा है तोका सबे का? हाँ, तो ये कहे हैं तोड़े जाए क्या? हम ना कहे, कहेन बाबू। हम ना बाबू, ये कहे हैं। ए, हम सुना। ये और ये, इस तरह जिन करा, समझे कि ना? हमरे पेड़े के लगे दोबारा दिखाई ना पड़ा, ना तब की ठीक ना होई। अरे यार भैया, जान के दुरुस्त कर दे सारे के, मारे जीव ज्ञान है हमारे। बाबू, हमहू ले हैं, अजय बिन देख ले, नहीं, इधर है। पहले निकाल देखिए हम। ये नहीं, तोड़ तोड़ देत रहेन बाबू, तू नहीं बाबू, ये खुदे कहेन चला तोड़ा जाए, उनके केम नीचे नीचे है, तोड़ लीजिए। ई का बा? ई का बाटे? आम आटे। कहत यहाँ गिरा है, इनके उनके केम पे आटे। इन्हीं के काम आटे सारे इनके। बाबू, कोनो काम वाम है? काम ना, भाग गया ना, उठाओ ये कुदारी, भाग ये झट। या तो खान उठा है। मारे है जीव बियाल है एकदम से। जौनी से लौट गया, चार कौर खाना खाए को रहा सुनाए। अरे नहीं क्यों? हे भगवान। ए अखिलेशवा, ए लौंडे, हियाँ आओ तो। का बा? अरे आवा, कहती लइया छेड़ी बांध दे चराए। जा छेड़ी बांध दे, बाबू कहे हैं। तो का कहत ही हम? आ तू एक काम करा। हाँ। तू चुप्पे ले ले, बाल्टी में पानी भर ले भाई, नहवा दे जल्दी खट से। एकदम छेड़ी बांध दे। आज ये बहुत रुक जा। बाबू, देख ले। ए, सारे नहीं क्या? हमका कहाँ ठेल दिया? इनका देखा, हमका ठेले हैं। हम जाते छेड़ी बांधे, तू भैंस नहवाई दे। असल में का कहे हमारे? तू चुप्पे जाके संधे भैंस नहवावा। इनका आसान काम देबे। आसान काम देबे। बाबू, एक एक खिलाइए दोनों। अरे, एक एक खिलाइया ना, दोनों लइया, जैसे लइया पावा। चला, आवा। चला। चला खेते। हाँ, हट। अरे, हट। अरे, खूंटवा उंटवा ले आग, वैसे लइ चला जाता है। चला। बाबू, अरहरिया कितनी बड़ी बड़ी खूंटी हमें बांध दे भाई। अरे, हम गादी के तुरा दे चरी तो ठीक हो न परे, बता दे, बधिया ले तो है हम। अरे, कहा जी, तई कायदे से नहवावा। कायदे से हम खुद ना नहाए, तेका काम नहवाई देब। हमार का मतलब, तई हथवा रगड़े जा। चुप ना, तू ये का गादी करे क्या? ए पा हथवा रगड़े जा। हाथ रगड़े के हाथवा रगड़त ही। हल्दी नहवाई दे का? अब अंदर खूंटा में बांध दे, हम जाती दुकान तनी। हाँ, लइ जाओ बेडे पे सोवाई दे। बतावत है। फालतू बात जिन करे, जितना करे उतना करे बस। आवत हैं। हाँ भैया। अरे, ए सारे नहीं के। ई बता, जब हम अब टिकोरा तोड़े, तो का जाके उनके घरे बताए उल्टा सीधा तय? का करे, हमका देहा ना दोनों जने। अरे, देब ना त मार मारे के। ज्यादा बांधी। आए, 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 लागत आ गए, छोड़ दे। अब साले बताओगे? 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 चला है, बस कर, बस। भाग। ए काका, ए काका, रुका। का बा? का बा ना, जौन तोरे अखिलेश और रमेश बाटेन। हाँ। दोनों जने मिलके हमका बहुत मारेन है। केथा बिना मारेन है? जौन उनके काम हम तोरे रहन, उहे बता दे रहे, उहे बिना मारेन है। देखा था का हालत करे है। इनका ससुरन कहाँ का बताई? जौनी में जाए तो हम चार ठे और सुने के मिलत है। अच्छा रोवा जिन, जानता है? अब आज चलते उनका निकाल दे, घर से निकाल बहिया दे, सान के बहरे आज। अब देख लगा के मैं कौन गलती नहीं करना मारी है। चल ठीक है, रोवा जिन बेटा, जा भैया। जा रोवा जिन, जा। इनका आज हम दुरुस्त करी, घबरा जिन तू। मारे हैं जू बियाल हैं हाँ सारे। का सारन जू बियाल हैं हाँ। ढंग से रहा नहीं देवइया हमका। ए ललुआ, ललुआ। का बाबू? हियाँ आओ। का बा बाबू? ते ससुर नाती, ई बताओ, प्रेमो कहे मारे तोहन? ए, अन्नवादी ऐसन हइये यहाँ, जहाँ देखा तहाँ झगड़ा लड़ाई करिहैं, अब बाबू के तनी चैन से रहे न दइहैं। मारे हैं, दिमाग खराब कर दे हैं बाबू के। ससुर के नाती, अबे आए है बेहमावत या हमका, ओका बेचारे के मारे वहाँ चाटी ओरान पाए हम। ई बताओ, मारे कहे बिना तो का? हाँ, जब टिकोरा तोड़ रहे, का करे बताएन फिर वो? हम कहा थी, दूसरे के में तोड़बे बतिया, टिकोरा तो मारे न जाबे। बात तो सही ना बाबू, अउ का? का सही है, तू ना गए रहे का? के? हम झगड़ा लड़ाई में ना रहित, तू समझे ना? झगड़ा लड़ाई में ना रह तू, तू ससुर नाती। हमका कहा दे रह दे, वंजारी ना घरे तय। तोरन। रहते ना का, भगावत है क्या? अरे ससुर नाती ऐसे रही? अउ कैसे रवैया बाबू? ज्यादा जबान जिन लड़ाया अब। इतने रंज लागी है ना, चुप्पे बोरी बिस्तर भर ले, आपा कपड़ा लत्ता पहिर के, एठिन निकल गया बस, इतना जानी बस। तो कहाँ जाब हियाँ निकल के हम? अरे बाहर जा कमाए, एठिन गुजारा नहीं तो है। बाहर के हमका जानबे न करे, कहाँ रह बाबू? अरे जाबू तो सब दुनिया जाने। ये चूल्हा में रहे रही है, करती है तू? अबे नाबालिग है ये। का वहाँ? एक कांटा खींचा भाई, ज्यादा जबान जिन लड़ाए, बता देता ही। दोनों जने चुप मारे चला जा प्रतापगढ़ से पद्मावत पकड़े सीधा दिल्ली निकल गया। और फिर हम फोन कर देते, हमारे साथी रहा थे। एक ठिन गुजारा नाने एको जने के। ठीक है, चला तैयार है, बहिने निकल जाए बाबू। हाँ, तुरंत जा भागा, कौनो मतलब ना नहीं रह, जा भागा। अकेले पोइये खइये पता चले अब। हम पो खा लेब। चला हाँ बताओ, एक जनी वो बाटी चली गई है नैहरे छोड़ के, और जौन ये ससुर के नातिन मारे हैं जी उबियाए हम आए। बाबू आशीर्वाद दे, हम खूब पैसा कमाई, तार घर भर दी पैसा से। जा ठीक है, आशीर्वाद एकदम। अब आओ, एक बात और है। का हो? और हम जाते कम से कम यहाँ 8-10 साल नहीं बता देते ही। यह बेटो हम चाहते हैं कि हियाँ से निकल जा। और कौनो प्रकार टेंशन न ले, ये बिना कि हम जब तक कुछ बन न जाए ना, तब तक यहाँ गाँव कदम न रखब चौबेपुर में हम। बहुत सही है, सब हम अच्छी बात सोचत ही हम। चला ठीक है बाबू। मुला एक चीज है। का? हियाँ लड़त झगड़त भले रहा, घर छोड़ चला जाता, हम कैसे रहब? बाबू! रोवा जिन कहत ही। बाबू, हम ना जाबे। बाबू, ना जाबे, अभी रहबे। ना जा, भाग, भाग, पहले बताई। बाबू। मारब एक तड़ाका भाई कहत ही। सुन, पहले ही बताओ, कपड़ा लत्ता सब ले आ? हाँ, सब घरे। हाँ, जा भाग, जा निकर। आ हुआँ कायदे मनई धारा रहे तनी। बाबू। हाँ। अपने दोस्त लगे फोन कर दे उनका। अरे हम बता देते फोन करके। चला ठीक है। जा। चला। बाबू। अरे कहाँ पे, निकल जा हियाँ से। रास्ता न पकड़ी, रोब शुरू। चला समय से पहुँचऊ का है यार। यार, ऐसे समय पहुँचबे? तोका कहे चकरोट पकड़ ले तो खूंटी खांटा हमका लिया चलता है। अरे सीधे चलबे तनी जल्दी होइ जे। हाँ जल्दी चला जल्दी। हाँ ससुर जी, अरे पहुँचाए देबे, छुट्टी भया 2-4 दिन रह ले दे। तो आ काम है बाढ़ा रहत जब देखा तब। चला ठीक है। का बाबू? भैया चलते छोड़ देते हैं। कहाँ? ई प्रतापगढ़ स्टेशन। का करे हुआँ जाता? कुछ बेचे का? बेचे ना भैया, हम कमा जाते हियाँ से यार। बाबू बहुत बिगड़त रहने यार। हमरे पास टाइम नाहीं ना। यार अंकल है घूमत है, टाइम है, हमरे बिना टाइम है ना, ना यार, गाँव देश के तबो। हाँ तो यार हमार सढ़ुआइन है, हम इनका घुमाओ चाहे जौन करी। का सढ़ुआइन है ये? हाँ। जा निकला। यार एक बात बताओ भाई। का? ये सब जनी का खात ही यार, जो इतना गोर रहत ही? पता ना यार, बादाम उदाम खात नहीं है का? हमार तो आज हैं भैंस का चमड़ा सा करिए करिए कट्ठान कट्ठान। चला आवा चली। चला यार, अब तो मजा ही आया। होमू कहाँ जाता है? का? हेमू चले गए है कि? हम कहे जाऊँ ना, आए हमके लगे। हाँ, उनके लगे का करे जाबे तू? ई जून होइ कि पता ना लौंडे गाड़ी पाइन कि नाही पाइन, का बताई हम। बाबू। अबे लौंडे, ई का कइल है तोहन? बाबू जात रहे मेड़े पे, सरक के गिर गए हैं। सरक के गिर पड़े है? हाँ, खेतवा सींचा रहा ना। हाँ, ससुर नाती, आई बतावा, तू कहे रहे हमार रुपया से घर भर देबा हम। या भरतिया है? अरे, जब गिर गए तो का करी बाबू अब? आ तू हो? तू? भले ही। तो का ना पूछत ही भले आगे ना, मकारी कैसे गिरा तू? यह नहीं बाबू, बचावत रहे, हम हो गिर गए उसमें। गिर गयो। यह कहत रहो कि जो ना जब तक मनई न बन जाब, तब तक हम न उबे, चौबेपुर में कदम न रखब। ई सब वहाँ के गए रहू। आई बुक तो बुक चुप्पे लग जा, धरा सारे तू। आज बात खत्म नहीं जाएगा तो का। आ कौनो रहन पाती हम सुने तो ठीक न होए। ना बाबू, शिकायत मौका ना देब हम। हाँ, जब हक। ठीक है। जा दादी नहीं बे लखत है हमका, जा भागा सीधे यहाँ से। मारे हैं जू भी आई लेहे हैं। सानत गई पोवत लौट आई। हमका रुपया देखे के पता नहीं न लागत है। सढ़ुआइन फटाफट छीले जा। सढ़ुआइन खीरा नंबर 1 के है, लेकिन नमक ना है ना, रुका नमक लइके आई, खावा जाए। ओ सढ़ुआइन। बोलते नहीं सढ़ुआइन यार। हाँ यार, कहाँ गएन भाई साहेब? हाँ? बाटेन। बाटेन, अच्छा। या बाटे। का करे आया? भैया नमस्ते। अरे नमस्ते का तेल ले, पहले का करे आया है, का बतावा? भैया जौन अमवा तोड़े रहे हैं, हाँ। वही मैंने सॉरी बोले यार भैया। कहो। हाँ। तू तो यार जात रहा जौन आप परदेस, इतना टाइम तोका प्रतापगढ़ रहे के रहन, और तू सॉरी बोले बिना लौटि आया। देखा भैया, अगर परदेस चला जाए, हमारे मन में ये हमेशा खटकत रहत है यार कि बताओ, गाँव वाले भाई परेशान करते हैं, सही है कि नहीं? हाँ, तो हम बारे में सब चला है। ई में हम कहे भैया, देखा पहले गाँव वाले सबसे माफी मांग ली कि हम चला जाए, मतलब जौन गलती हो माफ कर दू। हाँ, लेकिन ई बतावा, हाँ? मान ला सॉरी बोला आया, मानता है। हाँ। लेकिन ई चश्मा लगाए के काहे आया? चश्मा भैया, मतलब बहुत घाम लागत है ना, नहीं ताकि हाँ, ई बदरी है तोका घाम दिखाता है। हाँ? नाती चला आया है, हमार सढ़ुआइन देखे बाटे, तो हियाँ सब जने आके उनसे पूछता है, कहाँ गा, हाँ? हैं? का लखत है? निकल ले दुनो जने, कहत ही हम। चला आओ, चली। इनका ना कहत है। हाँ, तो हमें दुनो जने कहा है। तोका दू जने कहत ही। निकल। बोलो भाई। भैया, अगर कोनो काम हो, अरे मतलब कहिए, कहा दे, कोनो काम हम रहे, बताया यार, क्या भैया जानता है? नहीं, नहीं, कोनो काम नहीं ना, माफ करा, जा। नमक आ गया है सढ़ुआइन।